अरे ललकी और दखिनैया, आज कितना दिन बाद आप तीनों जनी ऐसे बाहर आवा है ना भैंस चरावे खातिर। देखा आज कितना मस्त दौर खुला है, घाम निकरा है, मौसम बहुत अच्छा बा है। कितना दिन बाद, नहीं तो अबे तक ठंडी से परेशान रहन। हाँ भैया बहिनी लोग, जीव कचाई गा रहन है, सूर्य देवता दर्शनवे नाय देत रहने। सही बात है दीदी, इतना दिन बाद आज दौर खुला है, नहीं तो रोज घरे में इतना ठंडी पड़त रहन, भगवान सूरज दिखाई ना देत रहन कि हाँ, घाम के दर्शन कर ले तनी के। रोज रोज कोहरा कोहरा, जीव कचाई गा रहन एकदम से। हाँ ललका जिज्जी, बतिया तो एकदम सही सही कहती है। ललकी, उहे गनवा गाय देते, जौन मिर्जापुर वाला गावत है, बहुत बढ़िया गावत है, बड़ा निक लागत है। गाय दे तो तनिके, तनिक मन मनसाइन करा जाए। खेते में देखा था कितना हरियर हरियर घसिया एकदम कचूर भया है, कितना अच्छा लागत है ना। भैंसिया मस्त चरत है, चरे दे ओका, गावा तनिक अच्छा लागत। ललका जिज्जी, तनिक और गउतू, बड़ा निक लागत रहा ना गनवा। ना बड़की जिज्जी? हाँ रे ललकी, बड़ा अच्छा लागत रहन। तनिक और गाओ तो, एक आध दू टोक और, फिर भैंसिया लेके चला जाए, खाना वाना बनावे के है। हाँ जिज्जी, गावत है, दखिनैया तो और बीच में बोल देत है। जीव में जिया तखत पर मोर लहारी सुगना जी, ए जिया तखत पर मोर लहारी सुगना। सोनवा के थारिया में जेवना बनाए राम, जेवना बनाए, जीव में जिया तखत पर मोर लहारी सुगना, जीव में जिया तखत पर मोर लहारी सुगना। पहिने मिर्जापुर के साड़ी, ओमे दोहरी किनारी, बाँध खींच के अचारी, मोर लहारी सुगना, मोर लहारी सुगना। बड़ा मजा आई गया रे ललकी, आज तो मजा आई गया। बाहर आई के भैंसियो आराम से चरती है, परेशानो ना करती है, बड़ा मजा आई गया आज तो। जिज्जी, ई सब देख के ना हमार एक और गाना गावे के मन कहत है, गाई का? गाओ रे गाओ, दखिनैया गाओ, तहूँ गाय ले। चलत ही जिज्जी गावे, भैंसिया चरावत चरावत ना हमका इहे गनवा याद आवत है। जब हम पहिनी तड़िया, मोर पिया चरावे पड़िया, तड़िया अब ना पहिनब ना, कि तड़िया अब ना पहिनब ना। हाँ, गाओ रे गाओ, दखिनैया, अच्छा लागत है। देखा जिज्जी, ललका जिज्जी बीच में बोल के भुलवाए दी। पता ना का रहन तड़िया सड़िया, जा भूल गए। चल रे दखिनैया, तू तो और है। चला, चला जाए घरे, खाना वाना बनवे का है। ननद नंदोई आए हैं, उनके दुइ ठी लड़के आए हैं। चल रे ललकी दखिनैया, चली भैंसिया हाँक ली। चल, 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 चल। हाँ जीजी, चला, बहुत लेट हो जाए नहीं तो। चला भैया बहिनी लोग, चला तई आज के मन मनसाइन होई गया। अब अगले वीडियो में तोसी सबसे मिला जाए और हमरे चैनल का लाइक और सब्सक्राइब करत जा, ताकि हम अलग अलग वीडियो बनाई। अच्छा लागत हो सब्सक्राइब कर ले जाए भैया बहिनी लोग। अब हाँ चली घरे, ननद नंदोई आए हैं, खाना वाना बनाई उनका खातिर। चलो भैया बहिनी लोग, नमस्ते। हट, हट, चल, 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 चल घरे जल्दी, चल, चल। जीजी देखा भैंसिया हंसती नाय है। चल रे पिछवा पिछवा आई, चल, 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 आओ दखिनैया, चल ललकी। ला, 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 ला।